का रे कलुआ, गांधी जी कब मरे हैं? 2 दिन में। ए, कलुआ, खड़ा होते। मतल दिन मत्ते। तेरे मत्ते, चल, ए मुँह बैठ। कलुआ, तै खड़ा हो रे। हाँ, मास्टर साहब, नमस्ते, नमस्ते। नमस्ते छोड़, इधर बैठ पहले तै। कलुआ बगल बैठ। ए चट्टा, तै उठ। हाँ मास्टर जी। ई बताओ, तै कल स्कूल काहे नहीं आए? मास्टर जी, बहुत जोर से बुखार रहा। चल, तै झूठ बोल। चल, अच्छा चट्टा, बैठ से, बैठ, बैठ, बैठ। ए चट्टा, ए, तै खड़ा हो, खड़ा हो। हाँ मास्टर जी। चल, आज तोसे सवाल पूछब। ई बताओ। हाँ, बोलो। 15 अगस्त कब आजाद भरा? 26 जनवरी का। एक झापड़ मारब, 26 जनवरी का आजाद भरा? 15 अगस्त। अच्छा, ई बताओ, लाल किला कहाँ पे है? जहाँ कल रहा गुल्लू जी, हाँ, आज है। अच्छा, ई बताओ। हाँ गुल्लू जी। आगरा के ताजमहल के बनवाए रहा? हमें मौसिया बनवाए। बैठ चोट्टा, तै बैठ। ए कलुआ, तै खड़ा हो रे। हाँ मास्टर साहब। का रे कलुआ, गांधी जी कब मरे हैं? 2 दिन बाद। ए चोट्टा, वही के साथे रह रह के तोहू बर्बाद होइ गए। तो हम का करी? मारब झापड़ तो जाबे पलट। अरे बैठ। जल्दी न उठा दे। कलुआ, तो खड़ा हो। गुल्लू जी, आज सबसे तू सवाल पूछे, आज हम तुते पूछे। तै का सवाल पूछबे? पूछ, पूछ। ले गुल्लू जी, तुते हम 10 रुपया दे दी। मान ली रे, कैसे मान ली बता? सवाल आए गुल्लू जी, मान ले, मान ले। हाँ मान ली, चल बताओ, आगे बताओ। ले ना गुल्लू जी, पक्का, पक्का। चल अच्छा माने, बताओ का है, बताओ। आज मना क्या गुल्लू जी, दू सवाल आए। चल अच्छा जल्दी बताओ, बताओ कौन सवाल है तोर, बताओ। तुका हम 10 रुपया दे ले, हमार 10 रुपया निकाला। तब हमका तो 10 रुपया देबे। ए ललुआ, कौन दिमाग लगा लेबे? मास्टर भाई, 10 रुपया पे हाँ। नहीं, दूध बोल रहा है। नहीं, बताई लगते। चट्टा चल निकला, छुट्टी हो गया तोहार, जा। पता नहीं कौन दिमाग लगाए, आज हमही का फंसाए दे हैं। कल से लागत है मास्टरीगिरी बंद करे के पड़ी। चल भैया।